दिल मोर लेइ जा कि मन मोर लेइ जा, दिल मोर लेइ जा कि मन मोर लेइ जा, कहि द बलम से गवन मोर लेइ जा, कहि द सजन से गवन मोर लेइ जा। पहिली पठवनी ससुर मोरे अइन। अरे का हो भौजाई? का हो देवर, आज कैसे बड़ा चमकत के जात है हो, बार और देखत बड़ा बढ़िया से एकदम दुल्हवा बार बना के जात है, कहाँ? ऐसा ना भौजाई ना। हाँ। अब हमेशा जौन हो तोहरे संगे जौन हो थोड़ी ना मौज मस्ती करे के बा। अरे हमरे रहते तू कैसे दूसरे के साथे चल जइबा? तो प्यार कइले हई, ऐसन बात ना है, इरू गरू खिलवाड़ कइले हई ला। अरे का भौजाई, अब आरोप लगाइबू का? ऐसा तू बतिया जैसे बोलत है, जब कहता तोहरा साथे जैसे ना हमर भतार ना बाटे, तोके लेके संझा सबेरे चिपकौले हई ला, ऐसे बतिया देत है। जैसे खाए पिए के देत हऊ, लेत हऊ। तो हमहू मजाका करे है कि तोसे प्यार कइले हई। अब हमहू कौनो आपन व्यवस्था देखब। हाँ भाई, देख ला, के कहत बाटे। तू सबे तो देखत ही ना हऊ। हमने का देखी? कौनो लड़की सड़की देख के अपन बियाह शादी कराई। आज के जमाने में आपन चलता ना भैया, तोहार बियाह करा दे, वहू दुनिया भर का कपारे का बोझ। तोहार चड्ढी बा त गंजी नाही, गंजी बा त चड्ढी नाही, शर्ट बा त पैंट नाही, त का का तोहार जुटावा में खुद हमरे परेशान हइले। मेहरारू लियाई तो वहू गंजी है, चड्ढी है, बाडी कुल चाहे लगी। चला त देखा, ऐसा ना मेहरारू लियाई ना, उ कुल हमहीं के देई। कुल देई? हाँ। लॉटरी लगी का हो? ओकरे पास बड़ा माल हो। माल है? और का? प्यार कइले है का कौनो से? अब तोहसे भाई कुछ न बताई। चला ठीक है। जब हमार काम हो जाई तब हम तोहे बताई। हमहू सोचे त सज बज के कहाँ जात है, कहाँ बिजली गिरी। और हमें ठीक लगत है कि ना? हमें ठीक लगत है। हम ठीक लगत है कि ना? अरे लाखों में एक, करोड़ों में एक, तोरे जैसे के बाटे यहाँ। ए देखा भौजाई, इतना दिन जौन हो तू अपन देहलू लेहलू। का हो? अरे ये खाए पहिरे के ओढ़े दसावे के। ऐसे कहा खाना पानी देलू, ऐसे कहे भौजाई इतना दिन देहलू, तो सोचे वाला सोचिए का देले। अरे पूरी बात तो सुन लू ना, तब ले ऐसे चिहुक गइलू। कहा? कहा ना है भौजी, उतना दिन देहलू। अरे, देहलू का मतलब उतना दिन देहलू का मतलब कि कपड़ा है, लत्ता है, खाए के, पहिरे के, ओढ़े के, दसावे के, कुल चीज देहलू। चला ठीक है, बताओ तो। अब आज जौन हो हमरे पास भाई, अब हमहू अपन व्यवस्था देखब कि बिल्कुल, बिल्कुल। तोहरे उपला करब। कौनो दिक्कत ना भैया। ठीक है, अच्छा, हम चलत ही भौजी। चला ठीक बा, देख ला। तू कौनो नहीं तो भूजल है, निकोलल नहीं, इनके ऊपर कौन मुती है? इनके कौनो मुहवा पर मुतबा ना करिया, जाथन व्यवस्था देखे। जाड़ा पाला में अकेला तकिया दबा के सुत्ता के तो व्यवस्था जाथन देखे। फुकौना नहीं तो। बाप रे, का बताई, एक जनी के बस झारे बटोर नाई होत, खलियात बाई। अरे कहाँ बड़ा जुल्फी उल्फी फेरत कहीं निकला था, बैठा सुना। अब एक चीज बताई माई, जब कत्तो जाए लगा ना, हाँ। जात रहे कामे धंधा के पता लगा, तब तो तू टोक देहलू। अरे टोक दे भैया, तू जात है, खाया पिया कि नाई? हाँ, खाए पिए माई। अच्छा, नहाया धोया है? जाड़ा में तो जल्दी से केहू नहात नाई बा। अरे हम नहा धो के एकदम रेडी हो गई है। तो कौनो बढ़िया काम से जात है, उहे कौनो लोकल? नहीं, एकदम बढ़िया काम से। अच्छा। बढ़िया काम से जात है और आशीर्वाद दा कि हम काम में सक्सेस हो जाए। अरे कौनो बढ़िया कंपनी उपनी में है? हाँ। अरे भगवान करा भैया तोहार लग ही जाए। जौन हो एकदम बढ़िया कंपनी हो। अच्छा, तो वो कितना देई ओम्मा? अरे वो कुल देई। अच्छा। कुल खाए पिए नहाए धोए के पूरी सुविधा हो। बनाई खियाई हर चीज करी। हर चीज करी? हाँ। तो कितना पगरिया देई? पगार मुँह मांगल। मुँह मांगल? तब बढ़िया भैया, तब लग ला। हाँ, तब भाग बार बार नाई लौटत। हाँ, तब जात है और देखा हम लौटब संझा ले या 2 दिन बादे लौटब। अच्छा। ठीक हो? जा कंपनी जाता तो फोन ओन किहल करा। हाँ, हाँ, करब हम। हाँ। चलिए अच्छा माई। जा अच्छा। चलो, घरे में राशन। खुश रहा। राशन पताई पता नहीं। अरे राशन पताई के नाम ले तू भौजाई तो हो, वही भैवस का तू काहे ने? आ ला जाओ लो, राशन पताई। अरे हमारी बहिनी कैसन देखा अटक मटक के चली गया। अब चली हमहू तनी चाय हो बनल दुलहिन? हाँ, अम्मा, बन गए। अच्छा, पक गल है? हाँ, आवा पी ले। अच्छा, आवत है। चली बहिनी, हमहू चहिया पी ले। बतावा, इतना समय होइ गल, अबहीं आइलिन ना। हैं, यही कहले रहनी कि आई। हैं, तई लगाई फोन का, रुका, अच्छा। हेलो। हेलो। अरे, कहाँ रह गइलू हो? चुप रहता, अब देखत है, हम माजत धोवत रहे, आ गया का तू? अरे, हम यहीं आए के घंटन से अगोरत है तो हैं। ये रुक जा, रुक जा, ये भदेलिया रह गया माजे के। सुना पहले बतिया। करेजा सुखत हो। रुक जा, ये भदेलिया माजत है, ये माज के आवता है। भदेलिया मदेलिया। बात तो जिंदगी भर तू भदेली मदेली मजबू। आवा जौन हो इनका, तई गहना गुरिया, पैसा कौड़ी कुल बटोरे आए। चला ठीक है, जाना। अब आवा है का ना? हाँ। फट दे निकल चलल जाए। चला ठीक है। कहो हे, अपने घरा बताए उताए है? अरे कुल बताए है। का कहे रहा? अरे हम आवा तो तू हमसे मिला तो बतावत है। चला ठीक है, बस हम 5 मिनट। माला फूल लेहे है कि नाहीं, पहले बतावा। फूल लेहे है, तू लेहे आया बिल्कुल। चला ठीक है। हाँ। हम अउता है ले जानू। जल्दी आवा। रुकल, हाँ, अउता है ले। आवा, आवा रखत है। ये हला। आ गइलू कहाँ? यहाँ फूल हउआ, यहाँ देखा कुछ छौड़ी हमरे अपने भौजइया कुल चोरा के लेके आए हैं। जाना, पेटी ताला तो मले रहन, तोड़ तार के देखा था नथिया उतार निकाल लिया है। इम गहनवा गुरिया कुल लिया ले। अरे कंचोदाऊ हो। हाँ, अच्छा रहे दे, रहे दे। सुना, पहले फटाफट, फटाफट पहले बियाह करा, जौन भल बियाह में करबे का, भइले के बाद का होबे करी। नहीं, नहीं, सही कहत है। चला, अच्छा, ये लत्ता माई के उठा कह के। अरे लत्ता माई के ना, चला भगवान ऊपर देखत है। अच्छा। हाँ, कुल भगवान के साक्षी मान के। जय सूर्य नारायण भगवान, जैसा जोड़ी बनावत हो, वैसे बनैले रहे भोलेनाथ। फटाक से ना दे ना, कल। अरे, ठीक बा। हाँ। ई है कि बड़ा सुंदर लगत हऊ तू। तब का? तोरे सुंदरता पे ना, हाँ। हमार माई बाबू सब एकदम, तै एक गाना गउतू। हाँ। जैसे चाँद का अजोरिया, एक गउतू तई। तोरे मुँहवा के गाना सुनी ला ने। गावा तई जोर से। गोरिया चाँद के अजोरिया नियन गोर बाड़ू हो, तहर जोड़ नइखे कौनो बिजोड़ बाड़ू हो। बहुत बढ़िया लगाला तोहरे गाना मुँहे का। तब दूसर गा जाई का था? गउतू काहे नइखे? गावत है, अच्छा। का करबू, हम ही दुनो जने बाई, न बराती न घराती, भगवान बान बराती, भगवान बान घराती। देखा, बियाहे पर का गा देत है। गा दे। अब तोहरे ऊपर गावत है ना। गावा। का देखिए बाबा मछरी छटकली, का देखी फूला में डारा, का देखिए बाबा हमके बियाहला, का देखी गईला लोभा, का बर देखिए, घर देखिए, बेटी तोहके बियाहली, बर देखी बस, बस, बस करा, बस करा। लोभा। बस करा तोरे। चला। तोहार गला जौन हो इतना जैसे ना। ये देखा, अपने सबके बियाह शादी में केहू नाचत गावत ना है। ऐसे बढ़िया हम, अब हमरे बियाह शादी में केहू नाचत तो ना है, बा केहू के तो लव मैरिज चला नहीं दे, देखा, तनी सा हम ना नाच के अपन खुशी मना ले जे। चला, चल नाचत है। अरे नाचे के ना हो। कैसे नाचना? हमार मना बा हो, जाना, हम बियाह करे होता। लखनऊ मोर पाती के लेके जाए, लखनऊ। ते हिलावा। अरे हम का हिलाई? ई ना बहिन ना हिला दो, सोहाग रात के दिन कैसे हिलैबा? अरे उ दूसरा चीज है। लखनऊ मोर पाती के लेके जाए। अरे के लेके जाए हो, के लेके जाए, लखनऊ मोर पाती के लेके जाए, लखनऊ मोर पाती। बस करा, बस करा, रहे दे। देखला? देखा, अब वहाँ तोहार करिया पिराए लगी, रात के काबू। हमें तो लिया के चलते, तहार माई ओई कुछ न कहिहन न। कुछ न कहिहन। तहार लिया लुटरहवा, लुटरहवा बरवा देख के हम बियाह कइले हन, तोहरे में का बा? अरे बरवा देख के कितना जने गिर पड़ली ना, आवा। आवा चल। आवा। ये हाय हो। ई हमरे चाची है लगेली। अच्छा, नमस्ते। पालकी चाची। खुश रहा। ई बतावा कि ई के हो? मेहरारू है। ये कहिए, चला बहुत का करी चाची, है देखा। हाँ। जनता हू आजकल केहू के भाई भौजाई होला। आंटी जी, इतना महंगाई रहल, हमका अपन का धर के हट जाई। चला, हाँ, ना गाँव के जना है, ना घरे के जना है। कहत रहे ना, कहे रहे। जाए दे तू, अब का पुरानी बात उभारत के हो। हाँ? भाई लड़का के ना करे के रहे तो हम निकरा डर के मर जाए, चला जा रहा, अब जाके तो घरे। देखलू? देखला, हम कहता रहे कि सबसे बता दे ना, मन ना देखा यहाँ। अरे, जान तू ना, ये देखा ही ना। हमारे लिए ना धक धक कर धक धक जिन करा, ई जान से हमार पड़ोसी बहुत दलिद्र पड़ोसी हैं। ई हमें देख के हरदम सुलगल करेली। ओहो, समझ गए, पर्दार के हो। हाँ, पर्दार के हो ना। अरे, अरे, सुना, बड़ी खुशखबरी। अरे, का बहिनी, का? अरे, बड़ी खुशखबरी, गोड़वा भुइयाँ है ना। अरे, भुइयाँ ना है तो गोड़वा कहाँ गयल हुआ? आसमाने पे। आसमान पे? अरे, अरे बाप रे, ये खुशी हमसे समाता है ना। अरे, का भयल ए बहिनी? ए गीता बहिन। का? जौन तोरे तौन मोरे, का खींच ले पोरे। हमार बेटवा भाग के बियाह किहे रहा। हाँ। बड़ी हंसत रहू। हाँ। खैर छोड़ा, पुरानी बात पे मिट्टी डाला। अच्छा। नई खुशखबरी। अरे नई का हो, नए साल में है जौन। अरे वाह, देखा, का बात है। कोहबरी तो हमार बेटउवा है। माई, पालगी। खुश रह भैया। का चाची, यहाँ चली आइलू हमरे माई के यहाँ तब से? हैं? का ये बहिनी, गीता बहिनी? ओ भैया, ई का है? यह कंपनी है हमार। तू कंपनी जात रहला, कहला कि कंपनी का मतलब जे हमरे दुख सुख में काम दे, वह हमार कंपनी। उहे तो हर हाँ। तो ई तो हमें नाय करा भैया कि का हमार हे गीता बहिन, हमार बतिया सुन ले तू, अगर आधा कहे रहे, आधा और सुन ले तू। ओहो, कौने फरसवा से खेतवा में ढकबू? अरे का चाची, पुरानी बात अब बहिनी छोड़ तू, जवन आगे आल बा, ओके हम ओसे निपटी, अब तोहा का निपटी हम? ताना मारे बदे ताना जौन हमें मारे रहू, उहे तोहरे कपारे गिरे। गिरा। अच्छा भैया, ना हरदी, ना ई बतावा, कौने भाई पटीदार के खियबू, कहाँ मुँहा देखबू? हमारे तो कहा तो जूता का माला पहिनला, तोहे कौन चीज का माला पहिनाई? अच्छा ये चाची, तू जा, अब हमरे खुशी में जौन हो, भांग जिन ए दीदी, डाला। ए चाची, हमारे दुआर तू जाएंगे, हाँ? जा। अब जूता का माला जाथे लेवे। हाँ, जा, तू अपने लड़के पहिनावा, दोनों गोले पोत लिहू करिखा। कहो ए भैया, ना हरदी भयल, ना मटमंगरा भयल, जाए दे, हरदी बारात भइल, ना बारात भयल, ना कुछ भयल। भौजी कहाँ हो? अरे तोहर भौजी बटोरा झारा तोहरा रहलीन है। भौजी के बोलाओ, तई ले जाए न दही गुड़ चटावे। का भयल हो? अरे नमस्ते दीदी। ई का भल, कैसे में गिर गइली हो? आ? अरे हमरा तो भाई बोलिया नहीं आवत, सब समझता ही ना आई रे। अपन छट के जात रहला, कल अपन जुगाड़ करा जाती है, जुगाड़ करके अइला। ए अम्मा, हमसे कहना अपन जुगाड़ करा जाती, हम सोचे अच्छा, ये बतावा, ए भौजी, का? तू कितना दिन हमें दे तू? का हो? खाए के, पिए के, नहाए के, धोए के। सही बात है, ए अम्मा। आज के जमाने में देखा, केहू का ना हुआ, एनहु बियाह कर लेलन, देखा, अच्छी बात है। अब इसे बताओ, चार ठे अरे बहिनी, ना दमंगरा भल, ना मटमंगरा भल, ना भत्तवा भल, भाड़ में जा, ना गोची, ना गोची। हाँ। आज के जमाने इतना महंगाई में कितना पैसा नोट लिए अइबू? ऐसा ना, ना, तार बच गल। बात खत्म, तार बच गल, आराम से चला घरे में। एक हमार समझदार भौजाई है, तई समझा ले। चला ठीक है, बूढ़ा के समझा ले, तू लेके जा, दोनों परानी जा घरे में जा। तई ले जो दही गुड़ चटाए दे तनी। चला लेके हम बूढ़ा के समझा ली पहले। अच्छा, अच्छा। अच्छा, ठीक है, जा दुल्हन, तू चला, हम आवा हो दुल्हन। अच्छा, ई बताओ अम्मा, का करबू? आज के जमाने में अगर वो डरतू मरतू कतो लेके भाग गिरना त नीक रहत, ऐसे अपने घरे लेके ही ना है ना। अरे बहिनी हो, तनी हमार नात रिश्तेदार सब का करी? वहू बहुत देता धूमधाम से। चला, उहे होई, का करब अब, अब तब हाँ कुछ कहब त छिछवा लेदर होई, ऐसे सच वो कहल बा, काहे चुप्पी त पतो निकल। कोर्ट मैरिज कइले हइला, बहुत भोज दे दे। चला धूमधाम से बहुत भोज दे। आवा। चल।